10 रुपया बिदाई दिया, सारन का कर्र से छाती फाट जात है। भिखारी सारे, जय दाईं ससुरारी पहुँचब, तय दाईं कुंटल भरे कटहल लदा देहैं खपड़ाई पर यहाँ ससुर लोग। बताओ यार, ऐसा गाय गाय कह के बाघिन बांध दीन हमरे पल्ले, वका हम झेलित है आज 4 साल से, और ऊपर से तय दाईं पहुँचब, तय दाईं कटहर। ई न जानी कौन ससुरारी वालन के आदत है रे ससुर लोग, हमार सराप लागी। ऐसी जगह जाए के मरबो ससुर कि तोहें पानी न नसीब होई मरत बेरिया सारे। जब रहिया भर तू मरि गयो, चला आयो का लादि के, तब मोहरवा पहुँच के का ई चालीसा पढ़त बाट्यो, हाँ? हमहीं मंगाए रहन कटहर, तब वो दिहिन है, तोहे मोहार के नाई दिहिन है। जवन उनके रहा खेते बारी महिया, तवन तोहे दिहिन, ठीक है? बिदाई खातिर दुबरान बाटे, इज्जत से चल के कटहर उतार के धरो, जानो? और नौटंकी बहुत ढेर किया ना, पितकोप लग जाई हमरे अब्बे। हे भगवान, हे परमात्मा, तू प्रगट काहे नाहीं होइ जात? जब धरती प्रगट होइ जाओ, हमें सराप दे दो, लागे भस्म होइ जाई, ये सारे खरस्तक से मुक्ति मिल जाए। मने ई थुअर दुख हुए, तैं बताओ हमें, तैं बताओ, बोलतिस काहे नाहीं? ई कुंटल भरे कटहर अब 15 किलोमीटर के भुईं, यही गर्मी महिया कौने रकम हम लइके आए ना, का हमार जियरा जात है, हैं? और कुछ उनके हलुक चीज नाहीं रहा लदावे खरती, हैं? अरे पांड़े, का भैया, काहे खुआ पी गए? गर्मी के दिन है, ढेर रिस्क वह नाहीं करे के चाही। माजरा का है, हमहू बताओ तनिका। का बता दी पेलई काका, जैसे ससुरारी साल 2 साल में कबो जब जाई हम उनके ससुर लोग के मोहारे पर यहाँ, तो 10 रुपया ससुर के उनके चिरई चुने रहत ही, कबो बिदाई न दीन, सुख से पानी सारे नाहीं पूछते। अब चलत में कुंटल भरे कटहर उठाए खपड़ाई पे लदाए देत हैं, बताओ जबरदस्ती। ई कौनो बात होत है, यही गर्मी महिया, बताओ, मूड़ भर सुन्न होइ गए हमार, मरे पसीना के दिया भर तर भय है। उन्हें ससुर लोग का सोचे के ना चाहिए, एक बार एक कटहर लदावत का। ना, ना, पांड़े, यमहन तोहार गलती नाहीं है भैया। देखब, यस है रीति रिवाज रहा है, दमाद तीन तरीके के होत हैं यह दुनिया में, तीनों कैटेगरी का दमाद पावा जात हैं, दमदमा दमाद, दमदुल्ली। जवन दमदमा होत हैं, वह तो पूरे रसूख के साथ जात हैं, चैन से पानी धानी पियत हैं, सब दूसरे बिदाई पाए घरे चला आवत हैं। ओकरे बाद आवत है दूसरी कैटेगरी, वह हुआ दमाद, जमने गए, पानी धानी पीन, दुआ बंदगी भय, हाल चाल पूछ के अपने रास्ता चला आए। तीसरे कैटेगरी में होत है दमदुल्ली, जे आगे से हले ससुरारी में केहू नाहीं पूछा, और घर के पिछुआरे खिड़की से कटहर लाद के खपड़ाई पर चला आए। तो यमहन तोहार न गलती है, न तोहरे ससुरार वालन के गलती है। तू तीसरे कैटेगरी में आवत हो भैया, बात समझते हो हइये ना। जब तू आपन कैटेगरी पहचान जाबो, तब ई कुल करन तुहें कष्ट नाहीं होई। बहुत ढेर लोड नाहीं लीन जात। अपने बारे में पहले जान लियो। जैसे दमदमा मतलब भय कि जौन कार्यकुल आदमी, नौकरी पेशा बढ़िया, एकदम रसूखदार। दमाद मतलब खाता पीता इंसान, जे कमात होए कौनो न कौनो तरीका से। तीसरे में आवत हो तू, घर में बैठ के खटिया करतूरो और मेहरारू जौन बनाए दे दे तौन खाए लियो। न घर में कौनो गलती, न ससुराल में कौनो गलती। समझो कि नाहीं समझो? हाँ पांड़े, ई बात समझाओ, या बात के तक तो समझाओ। जैसे नौकरी पेशा आदमी, ओकरे बाद काम धाम करे वाला कामकाजी आदमी, ओकरे बाद नाकारा, नालायक, लाखैरा आदमी, तीनों के अलग अलग ससुरार में इज्जत है, अलग अलग स्थान है। वका समझ जाबो तो तुहें तकलीफ नाहीं होए भैया, चिंता न करो, ई सब तो राजकाज हुआ है।